बा बेटवा, मूड़ ऊड़ पिरात है का? कुछ ना है बाबू, आज गए रहे वहीं चहिया के दुकनिया बैठ के पेपर पढ़त रहे। का बा? ओमा पेपरवा में निकला रहा, चार बच्चों की माँ प्रेमी संग फरार। ये सब पढ़त है? अरे पेपरवा में आया रहा, हम सोचे चूत। हमरो मेहरारू के कतौ। अरे, ऐस नहीं शंका कीन जात बेटवा, दुल्हन तोहार बहुत सही है। गलत लाइन में ना जाए। अब का हो जाई गलत लाइन में? अरे बाबू, वो चार का देला रहे, भाग गए। तो का करबे, कैसे चेक करबे कि सही है गलत है? अगर गलत लाइन में होइहैं, जान ला घर के सत्यानाश है। एका कैसे होई, एका पता करे के पड़ी। तो पता तो हम लगाए देब, लेकिन अब ये होई जिंदगी भर हमार मुंह देखबे तो खिल्ली उड़उबे कि बाप हमारे ऐसे ना। ऐसा कुछ ना है ना बाबू, तोरे ऊपर हमका भरोसा बा। तो भरोसा बा तो जा कह दे कि जात ही ड्यूटी और संझा की लौटब, वहीं कतौ लुकाए के बैठा रहा। और आज हम क्लियर कर दी कि देखी धन दौलत के पीछे परेशान यहाँ कि नहीं। पता तो लाग गई ना। पता यार, तुरंत लाग गया, 2 मिनट में। बाप ही तो है, पता लगावे में देर लागे। इतनी उम्र बीत गई, हम बहुत जने के देख चुके। चली बता दी कि हम जाते हैं ड्यूटी। हाँ, जा बता दे, कह दे हम ड्यूटी जाते हैं। संझा कहीं हाँ, बाकी हम बतलाए लिए। तू ऐसे बैठ के सुनत रहा, देख लिया। जा। दुल्हन, ए दुल्हन। आए बाबूजी। अरे कहाँ गए भैया? भैया ड्यूटी गए न, बता के गए नहीं। गए न? हाँ। अच्छा, ताई उहे कटोरियो में कड़ू के तेल लेता हूँ तो गरमाए के। ले आवत आई बाबूजी। कहत है दुल्हन, ये गोड़वा में तेल मालिश कर देते दुल्हन, बहुत पिरात है। जौन बात कहता बाबूजी, ठीक ना कहता। जवान बिटिया पतोह से गोड़े में तेल ना मालिश करवाई जाते। अबहीं आपको अवस्था ना आया है, जब आपको अवस्था हो जाए तो हम मालिश कर देबे, आपको काहे जरूरत न पड़े। भागवत कथा ज्यादा सुनत हो का? पगलाए गए। जितनी प्रॉपर्टी बा, तीन हिस्सा लगाए दी, दुइये बेटवा रहे, एक हिस्सा तुहूँ के दे दी। और केहू हियाँ देखा देखावा वाला नहीं रहा। हमका जगह जमीन का लालच ना आया है बाबूजी, बिल्कुल लालच ना आया है। हमका जगह जमीन का लालच होत, हमका हिस्सा पूरा चाहत होत, तो हम शादी ब्याह न करित, हम आपके यहाँ ना आइत, हम अपने घरे रहित, हमार बाप खुदे हिस्सा दे दे। पगलान यहाँ रुपया प्रॉपर्टी को मना नहीं करत, तू वहू गंवार जे का कहत, पढ़ू लिखू तो हइये नहीं। तोहार सास मर गए है ना, सारा गहना हुई अलमारी में रखे, सब तोहका दे। बेटवा ड्यूटी गया है, केहू रहा नहीं, अकेली अकेला में रहा, तेले मालिश करे के रहा। सारी प्रॉपर्टी के मलकिन बनतू, सारे गहना के मलकिन बनतू, लेकिन तोहार दिमाग खराब हो गया बा, तोहरे दिमाग पर पत्थर धर उठा बा। हमका बेईमानी के धन न चाहिए, बिल्कुल न चाहिए। जान कहीं जा, बेईमानी के धन न चाहिए तो जा, दाल रोटी खा, हमका का करे का? हम तो तोहका देखे कि नीक सुंदर या तोहार जिंदगी सजावे बरे हम सोचत रहे कि तोहका सजाए दी। तोहू का याद कर, जय घड़ी रह तू, लड़किया बच्चा तोहार ऐश कर, जा। रुपये पैसा का हमका बिल्कुल लालच ना है बाबूजी। चेहरा से लागत है। हमका एको पैसा न चाहिए। लागत है। पैसो जौन है आप ना रहिए, हमरे सबके अटे, और के कर देंगे आप? जानते हैं, हिस्सा बट जाए मुन्नी, तोहका सब मिलत। रानी बन के ऐश कर तू ये घरे। तेले मालिश करे के रहा, पहाड़ नहीं चढ़े के रहा तोहका। पता बा तोहका, नौकरी से रिटायर भा, 20-22 लाख रुपया खाता में जमा बा। प्रॉपर्टी के मालकिन बनतू, गहना गीठी के मालकिन बनतू, पूरा जितना खाता में रुपया रही सब तोहका दे। केहू हियाँ नहीं रहे, हमहिन तुहिन दुइये जने रहे। गहना गीठी हमका कुछ न चाहिए बाबूजी। गहना दो चार थान आप दे रहा, दो चार थान अपने नैहरे में पाए रहे। हम उतने में संतुष्ट ही। हमार तो गहना, हमार सिंगार सब तोहार बेटवा है बाबूजी। बहुत से। ओसे ज्यादा और आपका का चाहिए? भगवत गीतो पढ़े है ना, ज्ञान बहुत होइ गया। अक्किल नहीं एको पैसा। गाँव गंवारू। ठीक है, जा। और ये तेल रखा है, मन कहे लगावा चाहे जिन लगावा। हम चलता ही घरे खाना बनावे। लेकिन आपसे हाथ जोड़ के एक ही निवेदन है कि आज के बाद अइस कह्या जिन, ना तोहार बेटवा अइहैं संजय के, हम उनसे बताइ देबे कि तो आप रहबे घरे में कि तो हम रहब। ये अच्छा ना कह्या बाबूजी। ठीक है, जा। का हो बाबू? सुने नहीं, लक्ष्मी या लक्ष्मी। हाँ। एका मतलब अन्नासी सब करत रहे। ये घर में बरकत होए। हाँ, लक्ष्मी आए बा। एकदम जान ला, बिटिया है। बहुत बड़ी गलती भय जान ला। बहुत बड़ा पाप भा है जौन हम पूछे। कबो बेटवा एका सोच जिन हो जाए। हाँ। हमका शक ना करे के हम ना बाबू। ला, बहुत बड़ी गलती है। कबो केहू के ऊपर मिथ्या दोष लगावे के नहीं चाहिए। वो तो हम कहे बाबू पता कइली नहीं, अगर यार, मान ला गलत लाइन में निकल गई तो बहुत, बहुत संस्कारवान महतारी बाप हाँ जेके बिटिया। तू का जान, हमार तो जिंदगी बीत गई है देखत देखत। बहुत तोहार पिछला जन्म बहुत नीक कर्म कहे रहे, हम बहुत नीक कर्म कहे रहे, जौन हमका अस पतोह मिली तोहका अस दुलहिन मिली। अब आज के बाद कबो सोचा जिन। हमरे तो आँख में आंसू आई, हमार दिल रोइ दी कि कितनी बड़ी हम गलती की। यह कहा कि भगवान भोलेनाथ हमका माफ कर। अच्छा चला उठा बाबू, नहा, चला खाना खा। चल। उठा चला। भैया लोग, शुद्ध अवधी परिवार की तरफ से आप सबका सादर प्रणाम, चरण वंदन। हमारा वीडियो कैसा लगा, एका आप आपन राय जरूर बताइए, लाइक जरूर करिए। और ये वीडियो में हमका कौनो ऐसा बात नहीं रही, सिर्फ ये वीडियो के बरे भेजे एक समाज में एक संदेश फैले। लोग तरह तरह बात करत हैं, सिर्फ ये लिए वीडियो बनावा गया। और हमरे चैनल का सब्सक्राइब करें और फेसबुक पेज को फॉलो करें। फॉलो करें और वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करें। एकदम कोने कोने तक पहुंचाए ना भैया।